महतारी हो भाई। कौनो चक्कर में फंसा है तैं? एकरा छिनरिया चक्कर में फंसा है, आए हमें बताए। अरे भैया, ई अरे रानी, हमरे अखिया में धस गिरा, थोड़ा खर्च लाग रहा हमरे अखिया में। जा नदी गाड़ू, जा अपन उहे बेटवा सम्हारा, और तलाक, तलाक के काल का जाई, अच्छे साइंकल दिहा ओके। अरे नाई, हट, ये कहा भाई, हम जाब, अरे रहब ना तोहरे साथे। नाई, नाई, तू गोड़वा पकड़ लिया इसे। अरे, ए, ए, पता गोड़वा छोड़बा, साइकिल छोड़ देबा। हाँ, तो मत देने, ऐसे काहे कर देते जवन हो कि ये बड़े बिट्टू पापा, हे, यहाँ बैठा बाटे। का हो, यहाँ का करत है? अरे अच्छा भैया। बच्चे खिलावत है? हाँ भैया, खिलावत है। हाँ, देखा, हमरे बेटवा के रोवाया जिन और टाइम टाइम से दूध पियाए दिया ना। हाँ, टाइम टाइम से दूध पियाए देब ना। हाँ, और हम जात है आज ऐसे सर से ना जल्दी छुट्टी मांग के चली आई, ज्यादा टाइम ना लगाई। हाँ, ठीक बा, चले एक बार तो बाजारे कुछ सामान लेवे ना। हाँ, ऑफिस के काम जल्दी जल्दी निपटा ले, हम जल्दी से आई जाबे जाना। हाँ, ठीक, और हमरे बेटवा के देखा रोवाया जिन और पैम्पर्स रखे बाटी, ज्यादा लेटरिन करी, पैम्पर्स पहना दिया ना। हाँ, ठीक बा। हाँ, और नहवाए वहवाए दिहा, अपनो नहाए ना आया निक। हाँ, नहाए ले, तू जा। हाँ, तनी सफाई से रह। हे, दो ठो बुढ़िया छिनार छेड़ पाल ले है बाटे। डकनी कहाँ एन्ने हरदम ए रखत है, कहाँ छोड़ी आउ त? अच्छा, छोड़ी, इसलिए तो कुकुरे बच्चा छोड़ दे। खटिया मसिया पर ना चढ़ के हग मुते तुम बन्ने गन्हात है हो। हाँ, चल जा, अच्छा। अच्छा, जात है, हमें लेट होत बा, हमें बहुत टाइम हो जाए। हाँ। वैसे ऑफिस के काम हम जल्दिए निपटाए के आई। हाँ, ठीक बा माता, तू जा। लाला हमार, मुआ, मोर सोना, तुग्गो मोर, मुआ, पापड़ लगत है। खेल आई। हाँ। हम जात है ना? हाँ, ठीक बा, जा। रोवत है बे, तोर मम्मी के ड्यूटी घरे, हाँ? और पता हो, तोहर मम्मी लेके आई तोरे बिदा खेलौना। भैया, वहाँ रोई दे सरवरे। मम्मी तो बहुत गहरारे तेल लगाए सारे, हैं? सुनत है या? तोहार मैडम गइन का? हाँ भौजी गइन। वो जल्दी आवा तब। अरे आई जी भौजी, आई जी। बेटवा की रुका। भगवान, इतना लेट होइ गया बाटे, काव बताई। आज देखा ऑटो ओटो मिलत है कि नाय, काव बताई। इतकी सैलरी आई ना तो पहिले एक ठे गाड़ी नाय तो स्कूटी निकरवाई बा, वहीं से हम जाबे अपन डेली डेली। अरे मोरे राम हो राम, काव बताई जल्दी। अरे मोरे माई, मोबाइलिया तो भुलाई गइल ला, आज लेटे में लेट होत बाटे। आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ भौजी हो। का हो? लड़कवा रोवे लागी पागल जवान हो कि ना? हाँ। हाँ, तभी कहत रहे ना, लेकिन भौजी जहिया से तू उतरी हो ना, कसम से बतावत ही ना, एकदम दिला हमरे समान हो दिला में, हैं? अरे राम हो राम, का अरे हमार बेटवा अकेले यहाँ रोवत बाटे, कहाँ गए एक जने बिट्टुआ पापा? अरे हमार लाल, हमरे लाल के अकेले छोड़े में दहिजरा के नाती कहाँ गए? अरे हमरे माई, कहाँ है बिट्टुआ पापा? हाँ, हाँ, का करी तब? तू का करे के बियाह कैली, हमहू के देख नाई जाते, ओकरे झूठही ओसे बियाह कैली, हम नाई निक रहे का? पगलाल हऊ का? अगर बियाहवा ना करी तो दुनिया का कहत बतावा? हाँ? अगर इतने बियाह करे के रहा तो बता, हम तोरे भैया के छोड़ दे होइत। नहीं भौजी, ऐसे कहबू कैसे हमार भैया रही? अच्छा चला बात खत्म कर, चला चला। चला। हाँ, चला। जने पता न कहाँ बतावा, बेटवा के हमरे बाहरे बैठाए बाटन। बिट्टुआ पापा, का जानी कहाँ गएन? बिट्टू पापा, रूमवा नाई बाटेन, डकनी कहाँ गएन? हे अंशिका के मम्मी, अंशिका के मम्मी, एनहू बोलत नाई है, डकनी का करत बाटी? अंशिका के मम्मी, हे अंशिका के मम्मी, डकनी कैसन बोलत ना बाटी, एनहू भीतर ओलियान रही है, कल बोली है ना, लगा ठेठी ठुसन का। हे अंशिका के मम्मी। महतारी हो भाई। कौनो चक्कर में फंसा है तैं? एकरा छिनरिया चक्कर में फंसा है, आए हमें बताए नहीं। अरे भैया, का है? हे भैया, कुछ भई ना है, बच्ची तनी ले जो बाहर खेला 1 मिनट। ठीक हो, ले जो खेला। पेट में ढाले हन, बाप का ना जा खतन। करे ना, करे। हमार पहले बतिया सुना करा, तब बोला कर आगे। तू सोचबा ना कर तू कुछ, रानी। का सोची बहिनी, दुनिया देश अगर बाहर एक माने रह तो धिक्कार लेके हैं। अरे रानी मोरी, हमरे अखिया में धस रहा, थोड़ा खर्च लाग रहा हमरे अखिया में, वो निकलवावत रही। पता ना अखिया में का निकलवावत रहू, कुछ और करत रहू। हाँ? ये गलत तो गलता हमेशा करते हैं। अरे भाई राम। अरे जा, चला। हट या तू ना, हटा, हटा, तू अपने आदमी भेज के पता नहीं। करत हा, ई करत हा। अरे, हे, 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 हे। हट के अम्मा बतावा जी, बताई देते, हट क्या? मारी नहीं बन रही है, आज नहीं, नहीं है, हमारी राह बताई का भा, पहले बताओगी? ई माई साथ से गुलछल्ला उड़ावत है, कहाँ भागत है? सुनो अम्मा, पहले बैठा, सुनो। अरे, छोड़ दे कर कलरवा। माई कलरवा ना छोड़ा। बैठा रह, इनके खतरा दिन मार दे, मन कहत बाटे। जाना था वो, मैं बैठा, बैठा हो, हाँ, बैठा, बैठ जा। काहे खड़ी हो, बैठा। हाँ। सुना अम्मा हो, जानू, एन माई संगे रासलीला नचावत है। हम सोचत है दुइ पैसा चाहे मर जर के कमाई, हम ड्यूटी करत है, एन इहे कुल करत है मामा। हाँ, हे मामी, इतना दिन एकरे साथ रही, हमें ना पता बा कैसन बा हमार बेटा। अरे तू तो पछ लेबे करबू, हम अपने आँखी देखे हई। चला, अच्छा, अच्छा बतावा, हम ऐसे कैसे के तू मान सकत हो? हमरे इतना तो लड़की लड़का है, 11 साल की लड़की बा, 10 साल की लड़का है, बतावा। हाँ माई, हमने भौजी का अखियन चला के रहा, उ गर्दा चला, उ निकालत रहे ना। अखियन चला, ए माई भी है। अखियन चला के रहा। अरे तू, ए भाई, तै उठ जो ऐसे ना, उठ जो तै पहले। उठ के जाइए, कहाँ बैठा है? ओकर गाड़िया खोल दे, खोल दे। मैं तारी हो भाई। ठीक है भाई। पी ना जा, पर जाकर आदमी, हम बतावा इतना, हम सोचत है पढ़े लिखे ना अब हमारा आदमी, इतना हम मेहनत कैले कि कुल होई जाए। अपना घर मारी एक चाटा हिचकी। का हो? चार पैसा का कमाए लागू है जो ना, असार पे मुतै लगबू। ए अरे माँ। असार पे नाहीं मुतत हई। नहीं तब का करत हो? बेटा हमरे लाते मुक्का मार के बहाई दू खसक के। मारब ना, उनका करतब ऐसन बा, जेकर पिराई, जेकर करेजा खइहा, ओकर जीव जानी समझू। एक पैदा कैले हन, बिहान के बियाह लाए हो जाई, के बियाही? हम सब दिन कमा, ड्यूटी कर, कौन औरत ड्यूटी बजावत हन? बोल ला, बोल ला माई, तू बोल ला। ए माँ, ई ज्यादा बोलत, अभी तू ही समझावा, हम ना समझब, हम जात है, जानू। ई केहू के बस में ना बा, ऐसे नहीं है। नहीं, हम लड़े बाटे। ई हमरे भतारे का वासे हईन, हमरे भतारे के मामी खून पी हैं, अपन भतार के भेजा है रोकड़ा भजावे बिना रोकड़ा। अरे तई जवानिया में लगाम कइले। हमरे भतारे से लेत देत हईन, लेत देत हईन माई। माई नहीं तो तोहरे हई, यो सास हो, सास की नहीं रहा, बताए देत हई। सास की नहीं है, कब जो ना पड़ोसी से सुनावा था, चार गाँव हल्ला भिया था, हमार बेटा को जैसे लगा था, सबके गाँव में भरे कहाँ से बाटे। करे के लायक रहा, हम रहबे न करब, जात है नहीं है, कमाई न, कुछ न करी ही। हाँ, तारा तो दर से आशिक है, ददर से माई हमार आशिक रखे, कतौ आशिक फोन आवत, कतौ आशिक के, कौनो काम काम करे के, पटक लाई, तू तो तेरे चक्कर में। माई हमार। जा, या, तोरा मैं तारी हो भाई। का माई? जवन तू पहिले किहत किहा, अब तो सुधर जा। अरे हम कुछ ना करे, तोके बताओ कि का बात है, अथी में डटे है। अब तोहरे गाँव कैसे हरदी लग गया के मेहरारू बाटे, तोहरे लड़किया बा, और ई ना सोचत है कमात धमात बाटे, ये तो कायदे से तो रहो। तो कायदे से का कर दी का, कुछ बोलते उ हो? पढ़े लिखे बाटे, त अनपढ़ गंवार बाटे। उ आधो धमकी देख के जात बाटे, ये भाई चली जाई तो कहाँ से चल पैसा आई? ना, ये ओके हम जाए ना तो कैसे कैसे रोक ले ओके? उ तो हमार बतिया मनता ही ना बाटे, हम तो एक नहीं दे दिए तोरे चक्कर में। अब तू हमार बेटवा है, तो हमार खून है, तोरे ओरी से नफरत खींच, अब जा तू दूसरे को ओरी खींचे। हाँ, बात तो सही अब गाँव देश देख, बटुर के कुछ सुनत रहन, कितने थू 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 ये रही होई। अरे जाए, कहा है? हाँ, जाए दे। और आवा तो घर से निकल के। हाँ, सही कहा था माई से। हाँ। हाँ, देखा, वो आवत बाटे। जा नदी गाड़ू, जा अपन उहे बेटवा सम्हारा, और तलाक, तलाक के काल का जाई, अच्छे संकल दिहा ओके। अरे, ना, हट, ये कहा भाई, हम जाब, अरे, रहब ना तोहरे साथे। नहीं, नहीं, तू गोड़वा पकड़ लिया इसे। हमार गोड़ पकड़। अरे, ए, ए, पतोहिया। मैं तारी हूँ। आ रही है नन्हे के देख। हाँ, अम्मा सबकर मुँह निहारत है। एकर अरे, नदी नन्हे गाड़ू मुँह निहार के हम। देख, ए नन्हे के देख। ए नन्हे बेचारे बिने मुँहे खान देख। एकर मइयौ ना है, जाई। गोड़वा छोड़बा, साइकिल छोड़ देबा। हाँ, तो मत देने, ऐसे काहे कर दे जवन हो कि अरे, पहले इनकर नदी गाड़ू हमके पढ़े लिखे ना है, इनकर शकल देख के हम इतना तरस खाए कि हम कमाए लागे, ड्यूटी करे लागे, तब इन तरस ना खान, हम राम नहीं। अरे, अरे, मोरे माई रे, गोड़वा छोड़ा काटे। हाँ, तो मत जो ना। अब तू कान पकड़ा, ऐसन गलती ना करबा तब न जा। हाँ, एक। हाँ, उठ बैठ, 10 बार अब आज के बाद तू हमरे साथे ड्यूटी पे चलबा। का करे ड्यूटी जाओ? ए दुल्हनिया, का? दोनों जने समझ ले, हम तनी यही बच्चवन के चली हाँ, जा, जा, जा। हाँ। जा। ए, रोवत है, पोपा ढेलत है। आज से हम ड्यूटी जाब, तोहर करतब छोड़ के जाए लाए ना बाटे। ड्यूटी चलब, तोहे लियाई चलब साथे। आज का करब हो जाए लेकिन वही हम? कैंटीन में बैठ के हम तोहे देवाई देब चिप्स उप्स, हमरे बेटवा खियाया और तू खाया पिया, वहीं पड़ा रहे हमरे आँखी सोझे। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा? हाँ। पक्का ना? हाँ, पक्का। और कनो लेकिन हमें छोड़ के मत जाऊ ना। छोड़ के ना जा, बहिरो के नाते हमें ई कुल दिन देखाई बा। नहीं, नहीं, नहीं। हाँ, पोपा ढीला। चला, मतलब, चला घर में चला तू। हाँ, चला। चला। बेटा, ये मत कर।